हालत मेरी, आप ही पूछते हैं ये क्या हो गया। देखा दखिनाही, यही के नाते हम कलुआ के कहीं लेके जाइत नाय। केतना दइया एके हम समझाएन है कि देख, रास्ते में गाना मत गावा कर, लेकिन ई त हमार बतिये मनबे नाही करत। अरे दखिनहा, बात कलुआ के नाही है। अरे उ तो बसा वाला हमार दिमाग एकदम से आज खराब कइ दिहे रहन। अरे जब हम बस में जात रहे ना, तो बसा वाला हमसे मिनकुआ के उमर पूछेस, तो हम बताएन 6.5 साल, और झिनकुआ के पूछेस, तो हम बताएन 7 साल, कलुआ के पूछेस, हम बताएन 7.5 साल। तो हमसे कहत है कि अरे भाभी जी, कम से कम 9 महीना के तो गैप दे दिया करा। रामो राम कसम बतावत बाटी, हमार खून इतना तेज खौला ना, मन करत रहन कि मार दी उहीं के उहीं मरी जाए। तब ओसे हम कहन, हम कहन कि जौन ई बिचवा वाला लड़कवा होए कलुआ, ये हमरे देवरानी के लड़का होए। तोहरे चपेट में पड़े के बाद बसउ वाला आज एकदम से अघाई गवा रहा होए, सोचत रहा होए पिछले जन्म में कोनो पाप किहे रहन का, जौन ऐसन मेहरारू से पाला पड़ गए। सोचत रहा होए कि अब तक हमरे बसे पे सिर्फ मनइन बैठत रहन, ई हाथी कब से बैठे लाग। अब पछताए का होई, जब चिड़िया चुग गई खेत। तहार बड़के बप्पा, हमके ये आदत अच्छा नाही लागत है। जब चार लोग के बीच में रहबो, जब बातचीत होत रहे, तो मन कहावत बनैबो, और भीड़ में रहबो तो गैस छोड़बो। माने ई कवन बात है बे तोर? अरे इहो सब बात बोले के कोनो तरीका है? माने तुहिन नाय, केहू हमके बतावे आखिर उ कवन चिड़िया हवे जौन पूरा के पूरा खेत चुनि गए। अरे हम कहत बाटी उ चिड़िया हवे कि बैल? अब देखा कल्लू, ई कहावत तो हम बनाए नाय बाटी, ई कहावत बनाए रहन हमनन के पूर्वज, और पूर्वज पहले बंदर रहन। पहिले के पूर्वज रहन बानर, हम फोटो देखे हैं सात पुश्त के। अब तोका के समझावे ये भइया, तै समझबे तबै जब हमरे हाथ में होई जूता। बड़के बप्पा, हमके तू एक बात ई बताओ, हम भूत के नइया देखाइत है? अरे नाही तो। हमार अखिया जैसे साँड़ के आँख लागत है? अरे नाही तो। हमार नकिया जैसे सुग्गा के ठोढ़ लागत है? नाही तो। हम देखे में एकदम बौरहा सियार के नइया लागित है? अरे नाही तो। तब सब काहे कहत हैं कि तै एकदम से अपने बड़के बप्पा के नइया देखात है? अरे हमका पता बाटे, केउ ना कहत रहा होई, लेकिन वही सार सुखवा कहत रहा होई। उ एक नंबर के अइबहा है, एक नंबर के। उ सार एक नंबर के चमचा है, नाही एक्को काम न धंधा करे के, खाली गांव में घूम घूम के चमचाई करत है सब लोग का। उ सार बहुत बड़ा हरामी है। बनवारी चुनौतियों से नहीं, इन चूतियों से परेशान है। अरे सही कहत हो बड़के बप्पा, जब उन अपने घरे आवत हन, कभी तू नाय रहता, तो दुनिया भर के तोहार बुराई बतियात हन। दुनिया भर के बुराई बतियाए के बाद, तोहार पूरा आल्हा गाए के बाद, तब मालूम बा का कहत है? अरे छोड़ो, हमसे का पड़ा है, हम का करे केहू के बारे में कही। तोका कलुआ जौन बताए के बा ते बताए दे, खुले आम बताए दे, लेकिन ना सुखवा इनसे डेरात है और ना ही हम। अरे तू सब हमसे डेरा चाहे मत डेरा, लेकिन काकरोच से बहुत तेज डेरात हो तू और सुखे। अरे हम त काकरोच से डेरात है ना, तोहसे तो नाही। चलो अच्छा ठीक है, 1 मिनट के लिए हम मान लिहन तू काकरोच से डेरात हो, लेकिन हमसे नाही। काकरोच डेरात है चूहा से, और चूहा डेरात है बिल्ली से, और बिल्ली डेरात है कुत्ता से, और कुत्ता डेरात है हमसे। कैसे? बनवारी से। अब सोच लियो कितना ऊंचा पहुंच है हमार। बनवारी भइया डेराए भौजी से। पहुँच गए हो सार सूंघत सूंघत, नाव लेव शैतान हाजिर। बहुत लंबी उमर है बे तोर। अरे जब खदेरू काका मर गवा रहन तो बनवारी भइया गएन उनकरे घरे, लसिया आए नाय रहन, एक जन से पूछन, पूछतई मन तब से तुरंते एम्बुलेंस वाला उनके लइके आइ गवा। तब इन कहत बाटेन, वाह भाई, ई खदेरू काका के उमर कितनी लंबी है, नाम लेते मन शैतान हाजिर। बताओ, एह मेर बोला जात है, एह मेर इनकर दिमाग है। भगवान तोके जान के सारे ऐसे एकदम से अनगढ़े बनाइन दिहे बाटन। लेकिन एक बात है भाई, सुखे काका के फोटो हर घर में ओह इंसान के रखे चाही जेकरे घर में छोट छोट लड़कन होए। अरे का करे हो? अरे एह मारे रखे चाहे ताकि लड़कन अगर कभी गलती से रोवें तो सुखे काका के फोटो दिखाए के घरे वाले ई बात कह सकें कि रोवत मत जा, नाहीं तो भूत अंकल I जइहैं। और इनकर शकल भूत के नइया तो लगबे करत है, इही के मारे लइकन डेरा के चुप हो जइहैं। अरे सही कहत हो यार कल्लू। अरे यार, जब एकर केहू बेइज्जती करत है ना, हमरे अंदर से इतनी ज्यादा खुशी होत है, इतनी ज्यादा खुशी होत है ना, ऐसे लगत है कि हम यूपीएससी परीक्षा टॉप कर दिहे बाटन। हमका ई बताओ कल्लू, ते मामा हियाँ गए रहे, काव लेके आए? अरे बड़के बप्पा, एको रुपये ना बचा हमरे पास। बड़की अम्मा जितना जितना पैसा रहन, पूरा के पूरा टिकटवे में फूक दिहिन। अरे ई कैसे बे? अरे बड़की अम्मा कंडक्टर से कहिन कि दू दू ठे टिकट दे दियो सबका। दू दू ठे? ई काहे बे? अरे यही बतिया तो कंडक्टर इनसे पूछेस कि भाभी जी, आप दो दो टिकट क्या करेंगी? तो इन कहत बाटिन, एक अगर हेराई गवा तो कम से कम दू ठे रहे तो एक ठे तो बचा रहे। अच्छा, इतनी होशियार रहिन? इनकरे होशियारी क तो केहू अंदाजा नाहीं लगाई सकत। तब सुना बड़के बप्पा, फिर कंडक्टर मालूम बा इनसे का कहेस? कहत है, हमका ई बतावा, अगर हम तुहें दू टिकट दे दिहन, एक ठे मान ला तोहार हेराई गया, अगर दूसरकउ हेराई गया तो? तब मालूम बाटे इन का कहिन? कहिन कि जैसे हमार शरीरिया हाथी के नइया है, वैसे हमार दिमागो हाथी के नइया है। जहाँ से बसा चलत रहन, वहीं काउंटर से एक टिकट हम और बनवाए हैं। तब कंडक्टरवा इनसे कहत है, अगर उहो हेराई गवा तो? तब इन कहत बाटे, अरे टेंशन मत लियो, एक महीना पहले हम पास बनवाए हैं। तब कंडक्टरवा इनसे कहत है, अगर पसवो हेराई गवा तो? अरे तब फिर ए का कहिन? तबे इन मालूम बा का कहिन? कहत बाटिन कि दहिजरू के पुतऊ, हम तोहू के हेरवाई देब। अरे तोहरे पास से हेराई जाई, हमरे पास से हेराई जाई, तोहरे कंप्यूटरवा में से थोड़ी नाही हेराई। अरे बाप रे बाप, अरे हम सोचत रहन कि मोटकी जाए, कम से कम लइकन के कपड़ा उपड़ा पाई जाए, पैसा वैसा कुछ पाई जाए, इ त घरहुन के धन लुटा के चली आए। तोहें तो भगवान पता नहीं किस मेर बनाए दिहे बाटन, हमका तो समझी में नाही आवत है, तोहार दिमाग बनाए हैं या फिर गदहा के दिमाग। अरे हमका महसूस होत रहा, एक दिन पहिले से हमका महसूस होत रहा कि हमरे साथ कुछ अनहोनी जरूर होने वाला है। का करे, हमार बाईं अँखिया फड़कत रहा। अरे 4 घंटा तो इनके खाली तैयार होए में लगा है। जब 4 घंटा में तैयार होके बाहर निकलिन, 1 किलो पाउडर मुँहे में पोत के निकलिन और खूब सज बज के निकलिन। तब कहत बाटिन, देख ललका, हम जल्दी जल्दी में तैयार हुई गएन, हमार मुहना बहुत ज्यादा वाइट तो नाही लागत है। इनसे हम कहेन कि महारानी, 1 किलो मुँह में पाउडर पोते के बाद पूछत हो हमार मुहना वाइट वाइट तो नाही लागत है। अरे हमार कहे के मतलब है, पाउडर क्रीम पोते, अरे वो अंगूर और किशमिश थोड़ी नाही हुई जाई। चेहरवा तोहार जोने मेर रही, वही मेर रही। हाँ भइया बनवारी, ई बात तो है। अरे देखत हो, देखे में जैसे जल्लाद। और बनवारी भइया तू? अरे हमार बात मत कर सुखे, अरे हम तो इतना मासूम है ना, जान लियो अगर हम भीड़ में खड़ा हुई जाए तो जान ल कि आधा भिखारी हमके खुद ही भीख दे के चला जात हैं। और त और, जे हमका पहचानबो नाही करत ना, वो हमसे कहत है, धैर्य रखो भाई, सब कुछ ठीक हुई जाई। अच्छा, त तोहार कहे के मतलब है भौजी तोहें जल्लाद लागत रहिन, और अबे तक का लागत रहिन? अरे मत पूछ ए भइया, बियाह भए इनसे हमार 1 साल होत रहन, इन हमसे कहिन कि भूख लगी है, खाना खाब, हम गएन पिसान लेके हौदिया में चलाई आएन। तोहरे हम सामने खड़ी हैं, तोहें डर नाही लागत है, माने सामनवा ऐसन ऐसन बात कहत हो। देखो झिनकू के अम्मा, तू हमसे ये बात कहे रहो कि देखो झिनकू के बप्पा, हमका सब मंजूर है, खाली हमरे सामने झूठ ना बोला करो बस। माने तो दूसरे में ऐब लगावत हो, हमार तो सड़िये फार डाले रहा। अरे त अम्मा, अब हमार कवन गलती? हमरे त धोवे आवत नाय रहा, हम पटक पटक धोवत रहन, अब फाट गया त हमार कवन गलती है? अरे जब नाय धोवे आवत रहा तो बता दिहे होता, अरे इशारा कर दिहे होता कम से कम। अरे हम तो बहुत इशारा करे रहन, तू तो समझबे नाही करतू। अरे कई कई बार तो बर्तन तोहार फूट गया, और कई कई तोहार कपड़ो फाट गया, और कई कई तोहार चप्पल हम काटे नान, तब तू हमार इशारा नाही समझत हो। तोहार लोग के ई सब बात सुन सुने न हमरे अंदर इतना ज्यादा खुशी होत है, ऐसे लागत है कि हम प्रधानमंत्री बन गवा होई। ओसे तो हम जीत नाय पान, लेकिन तोसे तो जीत जाब। अरे छोड़ दे, छोड़ दे बनवारी भैया, नहीं तो मर जाब। आज तो तोहें हम मारिन डलबई, चाहे लग जाए 154 धारा। अरे हत्या में तो 302 के केस लागत है बड़के बप्पा। अरे उ त मनई के मारे के बाद धारा 302 लगत है, लेकिन एकर सारे कहाँ मनई में गिनती होत है? अरे ई सार तो कुत्ता है, कुत्ता।